उहे 10 साल में ना 15 लाख मिलत है। बीच में मजिहैं तो 15 लाख मिले। कहो तो जब मजिहैं तो आज मजिहैं तबो। हाँ, 15 लाख पूरा पूरा मिले। तो रे, होले तो हमको डंडा से मारे आ बाटू। अरे नाहीं बाबू, बच गए साला, बच गए ना भाई, बही जाल उलट गया खट से, मच्छर बैठा रहन। मच्छर ना उलटत, हम ही निपुर जाई तब भाई। हाँ, तू तो सोचे रहे। का बात क्या? सॉरी ना, बाबू, बाबू, अबे एक जनी मारा यार, तू साले, तू हूँ आए बाटू मारा। इनसे हमार जू बियाई के भैया जान ला, सारा पन्नी लाई के ही हमरे मोहारा के सामने फेंक देई है। हमारो पग, ए सुना पहले। का बाटे? तो कहीं फेंके बा? अरे हम कहती फेंके के जगह आटत फेंकत है, सब दिन ही हम उसराइन बहाए यही। हाँ, जब बहात रहो तो बहात रहो, ठीक बा? घर बन के बा, हियाँ फेंका ना करा, ठीक बा? वहाँ गड़ही बा, ओमन फेंक दे करा। हम कहत है इहू तो गड़ही रही है, भाठा तब घर बनाऊ, का करे बनाऊ हियाँ घर? अरे एक लिखवाए तो बनवाई, ठीक बा? तोरे मरचा ना लागे। और चुम्मर के उठाई को हुआँ फेंका। हम उठाउब, उठाउब ना, समझुक ना, जाम सब दिन उसराइन बहाए बाटे, उही बहाउब। लाई जा अपने घर में भर दे। उ गड़ही दूसरे के हो मजाई बहाओ, झगड़ा होए भी ना, इही हम बहावत रहे, का करे बनवावे लागू घर तब तो, छोड़ के बनवाए हो तो तनी के। तो वो ऐसे अंदर चली जा करा, वो कोलिया में फेंक दे, ठीक बा? मैं हियाँ कूड़ा ना फेंका करा। कोलिया कहीं आवा जावा जात हुआ कूड़ा ना लाई जा फेंके। तो अगर जो बिना। तोसी ना मत जू बियाई के भैया जान लो, एक आध दिन तक खून खान देब ना सही होई जाबू। देखात ना है ना, भाग चली जाई ना भाई कतौ से। हे बहिनी रुका। का भा? ई बतावा, रोज उसरैनिया बहावत रहत रहे, तू लड़त रहत रहे, दू दिन से उसरैनिया तू साफ कइ ले, तू बोलबो ना कर, तू अबहीं उठाए लइ जाती है काहे बिना? पूरा गाँव वाले हमका समझाए नहीं, कहन उ मेहरारू बहुत लड़ंकी बा, ओसे लड़े गुजारा ना बा। तो हम कहे, "ठीक बा भैया, हम इंसाफ के लेवे, तू बहावा कर, हम साफ करा करी, हमार जांगर न खियाई जाए साफ करे में।" चला ठीक है बहिनी, अब से हम तू पड़ोसी होइके रहे हो, यहाँ अब हमहू ना बहाउब उसरैन, जब तू हमसे अच्छे से बोलबू ना, हम ये उसरैन ना लावे बहाउब फिर। चला ठीक बा, फिर ले जाए का कढ़ैया में बहा दे फिर ना। हाँ, लावा बहा देते हैं। ठीक बा। No, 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 no. चला कम से कम प्यार की बात तू समझो। हाँ, बड़ी गर्मी। और काका, का हाल बा? ठीक है भैया। काका, हम एलआईसी से आए ही। एलआईसी से आया? हाँ। तो हम का करी आए? अरे, मतलब, आए ही समझाए, मतलब, एलआईसी कराए ला, फायदे में रहबे। एलआईसी कराए, हमका कौन फायदा होई? अगर ऐसे मर और जाता है, तब वो तू का कर, तोका पैसा मिले। तो यार, जब हम मरिन जाब, तो हमका पैसवा कहाँ से देबे तू? का ऊपर जाबे दे? एलआईसी कराए रहबे, पैसो हमन जमा करे रहबे, अगर बीच में कुछ हो जाता, तो मिलबे करे, और नहीं तो का होते, 20 साल में पूरा होता है एक, तो 20 साल में तोका पूरा पैसा मिल जाए। अरे तो यार, 20 साल हम जियब, बुढ़ाई जाए, ओसी पहले निपुर जाए। हाँ, तब मिल जाए ना, मर जाबे तो। अरे यार, जब हम मरिन जाब तो कहाँ पैसो मिले भाई? तू ऐसा बात करता है। तो तोहरे बेटवन के का होगा थी ना, फायदा मिले तो? अरे यार, बेटवा सब सारे नालायक हैं यार, दुई ठिया, दुई ना। हम तो कहते कराए ले, फायदे में रहे। प्लान सुना पहले। अब जैसे छोटे बताओ तो ये आपका, हाँ। अगर दिन भर में का होत ही, 100-100 रुपये इकट्ठा कहीं लेत होबे, मतलब खर्चा कइ देत होबे ना, 100-100 रुपये। हाँ यार, 100-150 तुम्हारा डेली खर्चा है, सुपारी, सुरती। तो उहे 100 रुपये बचाए के बढ़िया से एलआईसी में जमा करे जा। महीने में का होत है 3000 और साल भर में होता है 36,000। हाँ, मान लो साल भर में 36,000 होता है। तो यही तरह का होत है, अगर मतलब दिन पे दिन का 100-100 रुपये जमा करे रहबे ना, 15 साल जमा करे, कोई 5 साल बाद तो ओकर दुगना मिले होई की। लेकिन यार, 15 साल बहुत लंबा ना होता है, 5 साल वाला हो, कोनो बतावा। 5 साल ना, 10 साल वाला बा। 10 साल वाला यार। फिर में तो 15 लाख मिले। कौनो दिक्कत ना है। ठीक है, कराए ला फिर। कहत तो सही है यार। हाँ, कराए लेबे, फायदे में रहबे, इतना जान ले, घाटे में क्यों ना कहा जाता है। एका बहुत जने करे यही, सब के का अथी रहत है। अरे जानत ही एलआईसी बहुत पुरान कंपनी है, हाँ। लेकिन हम सोच रहे भाग ओग नहीं जाए, बिना आज तक ना कराए। नाही भाग ओग कोनो चांसे नहीं है। ले। देखा, यहीं पे आधार कार्ड नंबर है, यहीं लिखा। बाबू का बतलाता है? ये यहीं कतहूँ डाल दे। यह बा आधार कार्ड यार। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। हमका लागत जमीनिया बेचे के विचार है का? नहीं बे, ध्यान से सुन, कुछ और बतलात है। ये है। हियाँ डाल दे और साइन हियाँ करे। No, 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 no. और तो तुहिन भर लेबे फारमवा यार। हाँ, हम भर दे, जौन मेन है, जाना रोज रोज आवे के ना हो, हमका उहे कह दे, बाकी हम भर के डाल देबे। और मोबाइल नंबर डाल दे। ये भी, बाबू तो अपने LIC करावत है। Mobile number. हाँ, हाँ, यही रहे। ये पड़ेगा? ना, ये डेट ऑफ बर्थ आटे। अच्छा। ये आपका मोबाइल नंबर काका। हाँ, ये पहले डेट ऑफ बर्थ भर दी, फिर न लागे। नहीं लागे, बहरहाल आधार कार्ड रहबे करे। काका, यह मोबाइल नंबर याद है, बहुत तगड़ा तो होगा। असल में बेटा हो ना कि हमरे पास मोबाइल ना रहत ना। अच्छा। ठीक है, चला। चला, होइए, मैसेज पहुँच जाए नंबर पे। चलो, ठीक है। तो 100 ठे रुपयुआ, रुपयुआ। रुपयुआ हम दे देबे यार, अबे मान ला फारम भरे, अभियान पर हम फिर चलाया। चला, ठीक है, चला, उबे अब होई निकलवावे के पड़े ना जाए की। ठीक है, चला, उबे हम। अबकी निकलवा के देते, फिर अपने खाता से अटैच करवा दे, उनसे कटत रहे। ठीक है, ठीक है। चला, ठीक है। तो है भैया, रुका। साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का हो भैया? हमरे बाबू का करावता? LIC कराएन भैया। LIC? तोरे बाबू हैं? हाँ। हाँ, तो LIC कराएन है। कितने वाली? महीने में का होगा, 3000 देंगे और वे 10 साल में ना 15 लाख मिला था। बीच में मरिहैं तो 15 लाख मिले। कहो चाहे जब मरिहैं, चाहे आज मरिहैं तबो। हाँ, 15 लाख पूरा पूरा मिले। कितने दिन में मिले? वो ज्यादा 3-4 दिन मिल जाता है। बहुत फास्ट सेवा है यार। LIC, समझा, LIC बहुत फास्ट है ये यार। ना, ना, ठीक है, तू सबको कराई ले। ना, ना, बाबू कराया, हमारे से प्रॉफिट हो गए। हाँ, जान लो, बाबू कराए, हम कराए, बतिये एक्के है ना। नहीं, देखा, तू सब कराए लेबा, तोहू सबके का होगा थी, अलग से मिले फिर ना। नहीं, हम तो फिर ना कराओ क्या, बाबू हमरे कराए हैं, बहुत है। जा, जा, आप जा। देखा, कमवैया एक मनई, खवैया चार, अब एक्के जने कराए हैं, ठीक है। तो 10 साल इंतजार करबा तू सब ओह पैसा के? अरे, तब का, अब लड़के बच्चा इंतजार कर ले तो। और का? हाँ। ठीक है, ता सब लेकिन क्लियर है ना, चाहे तत्काले मर जाए, तबो जौन आटे ना मिले। हाँ भैया, हो ही गया ये तो है। के नंबर चलावत है? मोबाइल नंबर एक ही लिंक कराए अपने बेटवा के, उनका याद आया ये वाला। ये वाला। हाँ, ये तो हमारा है। तो ना, वो मैसेज आए फिर। चलो, ठीक, ठीक है भैया। ठीक है। कब बे? ये बताओ, बाबू तोहार नंबर दे देन, हमार ना दे सकेन? तोहार जौन आटे BSNL आटे, हमार Jio आ, 4G fast चलत है। अरे BSNL हमार सरकारी नंबर रहन, LIC सरकारी या सरकारी, सरकारी में जोड़े के रहन ना यार। अरे चल, अब तोरे जलन होए लागत, ई हमका लागत खराब नंबरों में बाटे पटी गई थी इनका। कबे है? हाँ। कहत रहन LIC वाला तत्काल मर जइहें तबो मिल जाए। का मतलब, का तो है? मतलब यह है यार, हम तो कहते बाबू का। पागल है का साले, बाप आए नो। अरे बाप हो, कुछ भी हो यार, पैसा मिले या कहीं दिक्कत रहे, 4 दिन में उसको चला जाएंगे। सही कहा, तो ऐसे उमरियो हो गया ना। चलो जाई, हमारी क्या निकल। लिबलिबा ना, जाए के बाद में कुछ कह ना पाउबे, पहले हम जाते हैं। अबे साले, एक मच्छर तो कबो मारे ना बाटे, हाँ, कैसे उनका निपटउबे? अरे चला, तू देखत रहा, ऐसे चुटकी बजाए के भाई निपटा दे उनका। अरे चुटकी बजा कौनो कीड़ा ना बा, मसल ले बा, ही रहा जा, तिलमिला ना, समझता कि ना, हम जाते हैं। जा उखाड़ ले, जा। बड़ा गरमत रहन घर में, सबसे बढ़िया यहीं पे यहीं बिछाई हवा ली, बिजली लाइटू चली गई, तनिक आराम करे बहुत। अरे दादा हो। अरे। अरे, बोले तो हमको डंडा से मारे या बाटू। अरे ना बाबू, बच गए साला, बच गए ना भाई, बही जान ला उल्ट गया खट से, मच्छर बैठा रहन। मच्छर ना उल्टा था, हम निपुर जाए थे भाई। हाँ, तू तो सोचे रहे। का बात किया? अरे मच्छरवा मारे के सोचे रहे यार। नहीं, मुँह से का कहो? का? कहूँ ना, वह सोचे रहे। ए यार, तू मच्छर है। मच्छर न होई, मच्छर कितना बड़ा डंडा से मार गया था। अरे यार बाबू, आजकल का मच्छर इतना जौन ताकतवर होइ गया, खून पी पी ना, हाथे से मरबे ना करते, डंडा गोताई से मारत मरत हैं। मतलब तू हमें इनके सिखावत गया, पढ़ावत गया, तोहार बाप हमें तेरे, हैं? अब ओका हमका का पता? ओका ना पता तो आए बाटू मारे, ऊपर से कहत यह साले नहीं के, ऊपर से कहत यह कि, अरे ऊपर से, रुकी रहा, है भगिया। ससुर के नाती। इन्हन से हमका लागत है बच के रहे के पड़े भाई। सारन हम आइन का मारे के लख ले हैं। ई तो जागा न होई त हमका लइ ले होते न भाई। का हो, तू तो बड़ा तिलमिला गया, कहा जौन आटे जात है, एक्के दाम निपटाइ देब। अब हमका बड़ा बड़ा ज्ञान देत रहा कि एक्के मच्छर मारे ना, का मरबे उनका। फालतू बोला ना, समझा था ना, एकदम जान लिया, मराइन वाला रहे तो हम देख देने यार। देख ना, सब तोरे बस के कुछ ना है ना, बता, बता। मार देने यार, बहुत तगड़ा। ऐसा रुका, हमका देखत रहा बस, हम आवत है। कुछ न कर पाउबे तू, उखाड़ी उखाड़े ना। बाबू, बाबू, अबे एक जनी मारा यार, तू साले, तू आए बाटू मारा है, नालायक। बाबू, हम तोहका ना मारत रहे हैं। तो के का तू मारत रहो? तू मच्छर मारत रहो ना? मच्छर ना है, खटिया में खटकिरवा पर गया हुआ झारत रहे, हम कहे तू सोवत है, जना जो ना एक तोहका काटे ना। साले ना, के तो हम बगल ना हो। अब भाई, मर गयो होई। ऊपर से बताओ, ये खटमल मारत रहे। बाबू, मार खटमल लग रहे, तोहका ना है। काहे भी ना मारता, बताओ, काहे भी ना मारता हमको तो? के का? हमहन का। अरे बाबू, बाप का मार देब तो नरकम जगह ना मिले, तोहका मारत ना रहे। नहीं साले, कुछ तो जरूर तुरंत दिनों रात बात ना बतावत बाटा। चौदान का मार देब तो जमीनियो उमीनियो से हमरे नाम आई जी है। ई बात क्या है का? नहीं, जमीनिया उमीनिया ना है बाबू, तू न रहबे जमीनिया का करब, लाइक चाटब? तो साले तोका हम बांध मारब आज। बांध के ना बाबू। सही से बताओ। बाबू सही से बताई, बाबू बताई। हाथ उठाओ। नहीं, जी, हाथ उठाओ। जौन एलआईसी कराए है, हाँ। वह एलआईसी वाला कहिस, रस्तों में मिले रहन, कहिस कि जो ना तोरे बाबू कुछ हो जाए, एलआईसी भियाने मिल जाए। ई मतलब, साले नहीं कहत हम कहे, कहाँ से तू दूजनी? नया नया नियम निकाले, उन मारे भी नहीं हमका, है? नहीं बाबू, अब ना मारब। बाबू, तू जीबे जान ले, सब कुछ है हमारे ये सब गलत काम बंद करबे कि नहीं? बंद है। साले, आज के बाद हाँ। घरे आए जिन। ना, गलती हो गई बाबू, आज के बाद मतलब इस तरह सोचब ना। जब 10 साल पूर हो जाए तब 15 लाख लेब हम सब। ससुर के नाती, अबे तू मतलब पैसे के पीछे पड़ी हो? गलती हो गई बाबू, छोड़ दे। साले एक तो नालायक रहा, नु रहबे भोआ, हाँ। ओकर साथ करके तू नालायक हो गया। हाँ। साले ही बिना तोहार नंबर डला रहे हमके, तू लायक हा, तू तो साले बहुत बड़ा नालायक निकल गया। अरे बाबू, बच्चा नहीं मारिस। क्या हुआ? या गए रही मारे। पाए यहाँ काय भरे का? सही बात। दे दो, दे दो। का भा, जा मार ले और मार ले। ए, भाग रे बाबू, उठा।